अरे केउ बा हो? के हया हो? अरे निकलबू बहरवा? का भ? अरे हम लोन रिकवरी वाले हई। हाँ त जा घरे, केउ हौ नहीं, बाद में आया। बोली तो बड़ी मीठी लगता। और ठीक बा भौजी? हाँ ठीक बा, चला बाद में आया। चला चला। अरे, ई सरवा फिर लोनवा वाला आवत बा। है तेरी हरामी के। अरे भौजी। हाँ। अरे कहाँ हऊ? हाँ, आवत हई। अरे। अरे का भौजी? तू फिर आई है? बैठा। केउ बा नाई का? नाही, नाही बहन, बतावा तोहे का काम बा जो रोज रोज तू चला आवत है? अरे भौजी, हम लोन रिकवरी वाले है ना, लोनवा कब भरबू? अरे का बताई, ए समय इनका काम धंधा ना बहुत ढील चलता, त कत्तो से पैसा कौड़ी होत नाई बाटे। चला उनके कह देबे, वो भर देइहैं। वैसे भौजी बहुत स्मार्ट हौ तू। Thank you. बहुत सुंदर लगत हौ। हाँ। हाँ, हम आई थे समझ ना, लोने के बहाना मार के ना सिर्फ तुहसे मुलाकात करे। जानू, चला आओ। हाँ, ठीक बा। हाँ। अरे भौजी। इतना जल्दी जल्दी लोने वाले त ना आए होते। ई साला काहे कितने जल्दी जल्दी आवत बा? अरे तू? का हो? ठीक है बा। लोनवा भरबू कि ना भरबू? अबे साले। लोने के चक्कर में आवत है। ई बतावा और कैसे हया? अरे हम एकदम चकाचक हई। हम तो तोहे देखा ही आइत भौजी। लोन तो बाद में रिकवर होई, लेकिन तोहे पहिले रिकवर करब। का बोला? और बढ़िया हो? हाँ, बढ़िया है। मजाक तो बहुत बढ़िया करत है। भाभी जी, हम तोहसे प्यार करे लाग है। सही में? हाँ, हाँ। तोहरे मन में का बा? तब लोन माफ कर देबे ना? अरे लोन का, हम तोहे डबल लोन देवाई देब। सही में? हाँ, झूठ है, तू मनसेधू के चक्कर में पड़ी हऊ, हैं? अब का बताई? तू अच्छा ही बताओ, तोहार मनसेधू कितना कमात है? 10,000 रुपया। 10,000 ज्यादा बतात हो, 8,000 रुपया महीना कमात हैं। यहाँ तो हम तो देखा तो 50,000 हमार महीना खर्च है। सही में? तब तोहे रानी बनाए के रखब, रानी। जानू, जाई? ठीक बा। लेकिन काने केउ भनक न लगई चाहे। नहीं, नहीं। हाँ। हमार खुदे गाँव में बहुत नाम बाटे, बदनामी हुई जाई। चली? ठीक बा। चला तो काल आया। हाँ। ठीक। बाय। बाय। अब की दाई आवा सारे, तब तोहका हम बताई थे। भौजी! हाँ। अरे कहाँ हो, निकला? हाँ, हाँ, रुका रहा, आवत ही बैगिया लेके। हाँ, हाँ, लोन वाले, लोन वाले। अबे साले। का घुसुलत हऊ, हाँ? अरे केउ देख ले तब? हाँ, 1.5 लाख के तोहार लोन माफ होता है ऐसे ही। हाँ, आवा सारे, आवा। बहुत सुंदर लागत हऊ। रोजे तो सुंदर लागित है। तो चली? हाँ, चला। का का ले आऊ? कुल ले है, यहाँ तक कि अपन मंगलसूत्रो ले ले है। हाँ। और कुल तो छोड़ा, हम अपने सास का छागल तक ले ले है। हाँ। हाँ। चल, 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 चल। हाँ, चला, हम सब ना तुरंते बियाह कर ली। हाँ, चला। हाँ, चल, भाग चली पहले। चला, चला, जल्दी चला। साला अड़ेर फाने बाबू। कहाँ जा देंगे? ए! कहाँ? कहाँ जाता है? कतौ ना भैया। उनका लिया के कहाँ जाता है, हमरे मेहरारुए के? अरे, वो बैंक जाते, लोन इनका चुकता करावे बा ना। उनका लोन चुकता करावे के बा? हाँ। लोन हम ले चुकता, वो करे ही। कहाँ रे? कहाँ तक जात ही? अरे। हमें तोर संगे ना रहे के बा। हाँ? हम एकरे संगे रहबे। ला, यही देख बियाह करवाए रहा तू, यही कुल देख बियाह करवाए रहा। कहो राजू, जब तोहरे साथे उनमें रहे, तो जा जा, एक कलयुग है बेटवा। कलयुग है? हाँ, तो नदी गाड़ू, जे 1.5 लाख रुपया लोन नाहीं भर पावता, उ हमार सिंगार पटार कैसे पूरा करी? हम यही संगे रहबे, हम तोहन के संगे ना रहबे। चला हो। ना जा रे। चला। आटत बाटत ना ना सरऊ मेहरा। भाग जा रे, भाग। होई न तोरे मन के। चुप सारे, चुप। अरे बता। जब एक मेहरारू ना त खियाई पाए, त और त का करबे? अरे दूसर केहू खियावत रहा, केहू केहू के अपने दुआरे कैसे आवे से मोरे रमऊ? बड़ा विश्वास के रहे हो हमरे साथे, विश्वासघात कइ गए। अरे मोरे बाप रे, कबो बीमा वाले लेके भाग जात हैं, कतरवा समूह वाले लेके भाग जात हैं। ऐसे ते आधा जने बिना मेहरारू के होइ जाई। त का ससुर भागत रहे जब लोनवा ले रहे? तो रड़ुआ होइ गए। तब तो भागत रहे बेटवा, अब चुप रहा। जवन होनी रही, उ होइ गई। चुप रहा, चुप रहा।